नथनी हमरे, तोरे बहू। हाँ, ठीक है, ला दे, हाँ। या, सब कुछ ला दीन है, मूर्ति उर्ति सब कुछ है। बुढ़ापा आदमी है, गरीब आदमी है, तनी ज्यादा देहा, दीपावली का है बा। अरे ठीक है बच्चा, तू कहा। पैसे वैसे ले, हमका भी नहीं लाया का? हाँ, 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 तोही मरे लाए नहीं, ले ला। हम जान गए, हमका बहुत मयात है तू। कहो। हाँ? चाउमीनिया उमीनिया? चाउमीन की ना, खुदे चमका दिया है, तो का करबो चाउमीन खाए के? जब देखा तब सारे कहाँ पंखे न ऊपरा रहत है, जब देखा तब। कहत है? का कहा दिया? तोहरो सुनाए, सुन ली, का कहा दिया, हाँ? पहिले कहे न, पहिले सुनि लेत हा। आ, तक बोला, बोला, बोला। कहत है, चला जा बाजार और सामान पाती लेहे आवा। पाती? केथक पाती? आमे क पाती, नीमी क पाती, बबुरे क पाती। अरे छेड़ी होई के, अरे तू बकरी भाई, हाँ पाती खाबू? हाँ, पाती खाब ना, तोका चटनी पीस के देबै। काम का बा, बताओ, ज्यादा मक्खन जिन लगावा। वैसे तो सहुरवा है, मक्खन का हम लगावत ही। बतावा, बतावा, बतावा। आ दीपावली आए है, जा सामान उमान ले आवा, मूर्ति सूर्ति, पटाखा उटाखा, दियली उयली, कुछ आए कि नहीं आए घरा में? अरे तो हम पंखा बनावत है, उन्हें पापा कहत जा लेके आवे। हम पापा माई के ना कहा जाब, हम तोका जानी थी, हम केहू कहे वाहे ना जा, तू ही जा कहा, नहीं जा ले आवा, हम झोला ले आके दे देत ही। जा लेके आवा, जा लेके आवा, जा। हमरे जियरा के तो गति नहीं है। यहाँ पंखा बनाए, रात में मच्छर काटे, आ इनका जाई हम खरीदारी करी, पापा हाँ नहु ना जा सकता, हाँ। ले। ले पकड़ा। लिस्टिया बा है ना? हाँ, लिस्टिया डाले ही। चल, जाते हैं। आ जल्दी लौट के आया, नहीं तो चला जा, तो भोर होई जाए, वहीं रुक जा। त बाजार चला गए जनाब, सामान पाती आए। बाबूजी, ए। हाँ। जा तू, वहाँ पे घड़ा बना लिए, चला लंगोड़ी बनाई जा। लंगोड़ी यस तो तू खुद ही बाटे का? रंगोली, लंगोड़ी नाहीं। हाँ। चला बनाई जा ना। चुप रहा, अबे हमका ढेर काम है। का करे के बा? लीपे के बा? लीपे का है, घर साफ सफाई कायदे से। जा तू, लिपवाई ले, साफो करवाई ले, चला, बनाई जा बात, चला। तो मरबे जू भी आ लेबे। देखा, देखा, इतनी बड़ी मंदिर बनाई। जोड़ी बड़े में बनाए बा। देखा, ऐसे करे ना, ऐसे जाए सामान ले आई। हाँ, जा सामान लेके आवा। का 20 रुपया लागे ना। 20 रुपया लागे तो हमरे 20 रुपया है ना, वहीं अपने पापा से मांग ले, जाए लेके आए। हाँ। मारे, आहे जू भी जाए ले बाटे, एकरे माई न जानी का खाए के एका पैदा करी, बर, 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 मारे कान चबाए ले। ले, ले। अब ज्यादा बोले ना भाई, मुंह ना पर मारब एक रच्चा। एमे कुछ है ये वह? हाँ? का जानी का लइके आए, हाँ? चला, एते 40 रुपया ले, 20 रुपया, ये देखो, एमे बा। एमे बा। ठीक अच्छे से कुरुआ। गिरे के ना सही माँ नीचे, नीचे गिरा ना। चाहे काम नहीं, सब कराउता है। और कराउबू? तो भाई बनाऊ देब करे रे, बनाऊ लेबे आ। आ मूर्ति उर्ति एको देब ना, नहीं तो सोचा ही ले। अरे खरीदे पड़े तो का, मैं पापा तो कमाबे नहीं करते हैं। ते हमने पहले होते तो पैदा कर। हाँ, तू इहे करे के है? का करी? हाँ, हम खेते चली आवत है, तू अब कई बतावा, ए? ई मेरे को बनाए यही। हाँ। तो मैं बाबूजी तो एक लंगोड़िया तोरे बाबूजी बनाई है। लंगोड़िया बनाए तो और कुछ काम है कि है लंगोड़िया? कौन काम करे के बा? लीपे के बा? हाँ। और झाड़ू लगावे के बा? एक तो महीन कइले। एक तो हईन कइले। और ले क्या? तू जा करा चूल्हा पोता। अब जा, जा पे काम करा, जा, निकला। जा बे। बनाऊ तू बाबूजी। बनाऊ बू। अगर हमका कुछ बोली ना, हाँ। तो फिर ठीक हो न पारे, तोहार टांग धे के दुआरे भर मार घेराई। पहले मैं बनाई जा, तो आगे देखा जाए। ता बनाई दी, देखा दाई आगे। मारे हजू भी जाए। तो कुढ़ई ना पावत बाटू। तोरे सहूरो वहा एक जगह लीप देत है। कहाँ लीपे है ही? उठाओ देखी। बन गए। बन गए ना? हाँ। अब ठीक है। हमका ई बतावा, ई जैसे मूर्ति है तो तू मांगी देबू? अब भाई देबै, आओ लिहू, हम पूजा करे भी न लाई। सुनबू, एक तो इन्ना मूर्ति दई उठे, एक तोरी इन्ना देखा, एमू देखा, एमू, एक तोरी इन्ना, और एक तोरी ए पे, और एक तोरी ए पे, और ए पे। दुई, दुई, चार, एक, पाँच। हमका छह मूर्ति दे दू। ते मूर्ति दे देबे, काठी खोपड़ियो धइ लेहा, फूंक दे, बर जाबे। आऊ का? ये तो कहा थी, पाँच तौरी पे और एक तौरी अपने मूड़े पे। मूड़े पे। अब चली जा शांति से, चाहे काम नहीं, सब करो। आए ना दुगाड़ू तो का खवाऊ करे रे, बनाई के दई देब ना, घूर लेहा करे रे। चला आई तो बताई तो का हम। अरे बाबू। हाँ भैया। कहत ही, कुछ पैसा हो दे दे। पैसे तो नहीं है बेटवा। त्योहार आ गया है, मोबाइल में टॉप करावे के बाटे और हमका लाइव चलावे के बाटे, तो हमरे के बैलेंस ना आया है ना। तो बात सही है बेटवा, लेकिन पैसा तो नहीं है हमरे पास। जात ही केहू किहे से ऋण कर्जा काढ़ के लाई है, और त्योहारवा मनावा जाए, ऐसी बात नहीं है। तो कर्जा काढ़े जाता है? का करब और? जौन कमो करे पैसो ना मिला हुआँ? पैसवा हुआँ ना मिला, जाई देखी उन्हीं किहाँ ले आली पैसवा हम। पहले देख, जहाँ कमो करे पहले वहाँ देख लिया, और ना मिले फिर बताया, हम कुछ जुगाड़ करब। ठीक है भैया, जात ही हम, हैं? चल, अब का बताई। ठीक है, तो जात ही हम लेके आई थे। चला, ठीक है। ठीक। ऐसी मारे जीव भी आई के बाटे, बनाई ली न, छुट्टी मिली, चली घरे देखी। सुनो, सुनो, सुनो। का बुढ़ऊ? बाबू तोहरे कहाँ? बाबू का कमवा है? जरूरी काम है। जरूरी? देखवा, खटिवा पोलरहवा देखात है। अच्छा, ठीक है, जाते मिल लेते। जा। दिल में मेरे उठ रहा उलझन का तूफान, और आज गया था मैं वहाँ मिलने को भगवान। बाबू, बाबू। हाँ, का बा यार? नौटंकी देख के आवत का रात के? अरे, ग रहे बुलाए। रात के मन से याद आवत बा। अरे यार, हुआँ ग रहन, बुलाए रहन, तब चला ग रहे, और का? अरे, बुलाए रहन, कहन बाबू साहब चला आया, तो चला ग रहे यार, उहे हमें याद कर। चले के रहन तो ना, आज हमका स्कूल न जाए के पड़ा। बाबू, बाबू, वो काका आई गए, काका। हाँ भैया, जय राम। अरे, जय राम जी के यार, बैठा, कहाँ पैर और छुआ था, बैठा यार, आवा यहाँ, बैठा यार। आवा, बैठा जा, बैठा। बैठा, का बात है भैया? बाबू साहब, आप लगे बहुत जरूरी काम से आए हैं। का काम बा? पहले हमने बतला ले भाई बा, वो हमरे छोटे सरकार हैं। तोरे कौनो बेटवा ओटवा बाटन नाम के? हाँ बेटवा, हाँ, यही बरे तो आए भैया। का ले? अरे, आए बाबू साहब से पैसा ले। ठीक बा, ठीक बा, हाँ, बतला। पैसा ले। बाबू साहब, अब दीपावली नजदीक आए, जानते हैं। हाँ, बात। आ गया है। और गरीब आदमी है ये। अरे, काहे कहा था यार, जौन तू काम करे यहाँ, तो वहाँ से पूरा पैसा मिले, ओमे काहे टेंशन लेता तू? ई बरे आए बाबू साहब की मिल जाए। लेकिन तनिक हमसे बतला ले भाई बा, वो कहा दिन हमसे पहले बतलवाया, वो हमरे ऊपर एकदम छोटवार बेटवा है। भैया। ए बाबू, जानते हैं? एन्ना जौन काका आए बाटेन, एन्ना इनके नान के बेटवा बा एक ठी। अच्छा। एक ठी इतना बड़ा, एक ठी इतना बड़ा, एक ठी इतना बड़ा। ओह, तू सब देखे, हाँ? हाँ, वो दिन घरे खिलावत है ननका का, ननका खिलावे तो घर है। कहो? हाँ। कै ठी यहाँ यार तोरे? सही बताओ, बताओ। तीन ठो, तीन। तीन ठी, ए उमर में तोरे बेटवा बिटिया। सुन बे, हे, जानता कै रुपया देहा इनका? हाँ। इनका देहा, कै दिन काम करे बाटे, हमका ई बतावा। 15 दिन। 15 दिन, हाँ। 15 दूनी। धन्य बेटवा, धन्य। अरे यार, ऐसा हो। अरे तू रहा दे, हिसाब करे, तू जा यहाँ से पहले, जा यहाँ से। तू तो जौन जौन हिसाब कइ देबे, हमका एकदम कंगाल कइ देबे। विजय के अम्मा। का चल रहा था? का भा? अरे भाई, जा कुछ पैसा लेके आवा, इनके 15 दिन काम करवाया है, तो उनके दे दीन जाए ना। अच्छा। हाँ। कति भा है? अब जा ले आवा, 5000 इनका दे दे, जौन होए हिसाब किताब बाद में कीन जाए, जा। चला ठीक है। 5000 से काम होइ जाए हो? होइ जाए ठाकुर साहब। ठाकुर साहब, आजकल हमें कुछ समझ नहीं आता, आजकल खूब नौटंकी देखत हा। अरे नौटंकी का देखत है, अब गाँव देश के ठाकुर है, बड़वार आदमी यही सब बुलावत है, तो जाइन के पड़त ना भाई। 500-500 के नोट देखी दे। अरे इन्हन सब जिन बतावा यार, देखिए तोहरे घरे में आए, चाहे हमरे घरे में आए। अच्छा। हाँ, शांति से बैठा रहा, पैसा लेबे कि ना लेबे, पहले हमका बतावा। नहीं, लेब, लेब। लहा तो लेके आ, तो इन्हन सब ना गया, यहाँ कुछ। ठीक। समझा कि नहीं? ठीक है। हाँ, 500-500 नोट उड़ावत है। अरे हम कुछ नहीं उड़ावत है। हाँ। लावा हियाँ पैसवा। नौटंकी देखा जात है कि नहुआ पैसा उड़ावा जात है। जा अब तू घरे में। अच्छा। हाँ। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। बाबू साहब, का कि बाहर तो सुना दीजिए। 11, 12, शांत रहा, मैं सुनाई दी थी। अरे विजय। हाँ पापा। आइए। हाँ, गए रहे बाजार, सामान वामान खरीदे ना, मूर्ति उर्ति मंगा रहे ही। के? अरे वो नहीं, ओए धर्म पत्नी हमरे, तोरे बहू। हाँ, ठीक है, ला दिया। या, सब कुछ ला दीन है, मूर्ति उर्ति सब कुछ है। हाँ। अब के काका है? अब आए रहन इनका, जौन कमवा करवाए रहे 15 दिन, कहाँ पैसवा दे, पैसवा तो अच्छा, हाँ, हाँ, बकाया रहा, बकाया रहा। वो दे के, दे देते हैं इनका ना, सब। हाँ, हाँ, दे दे, दे दे। इनका सब दे देते ही। दादा, दे, 500 रुपया ज्यादा दे, हाँ। बुढ़ापा आदमी है, गरीब आदमी है, नहीं ज्यादा दे, दीपावली का है बा। अरे ठीक है बच्चा, तू कहा था 500 का, हम 1000 दे देते ही क्या? दादा, और अच्छी बात यह है। हाँ। गरीब के मदद करे चाहिए पापा। हाँ, बिल्कुल, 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 ले आओ। तो हाँ, तो भैया महान हो। बस काका, बस, बस, बस। विजय, तू चाहे क्या कुछ? नाही पापा, हमरे पास तो पूरा एटीएम है। चला ठीक है, जा फिर घरे में सामान द्या आओ तनी के। चली बाबू साहब हम। हाँ, अब चला भाई तू, तो हर समय हो गया। अच्छा। हाँ, जा, जा, जा। जा सामान द्या आओ, तनी हमरे बिना चाय बनवा दे तो। चाय का पिया था पापा, या कॉफी बनवा दी? अरे जौने मन कहे तौन बनवावा यार, पिए के पड़बे करे ना। चला ठीक है। हाँ, और दुल्हन से कह दे तनी बनावा यार, बढ़िया। ठीक, ठीक। हाँ। अरे ले पैसवा दे, अपने अम्मा के दे दे। अरे सुनती है? अब आई गई बजरिए से। आई है? ए, पैसा वैसा ले हमका भी नहीं लाया का? हाँ, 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 तोही मरे लाए नहीं, ले ला। जान गए, हमका बहुत मयात है तू। हे या देखा, या मूर्तिया उर्तिया। देखत यहाँ? हाँ हो, नीक तो है। देखत यहाँ? हाँ ना देखा, और देखा। देखत यहाँ? हाँ। और यह ही में कितना देखाई, अब ले जाऊ है, पूजा पाठ करू। ठीक है, ठीक है, यही में से धई दिया। हाँ, हाँ। हाँ। और कहो। हाँ? चाउमीनिया उमीनिया? चाउमीन की ना, खुदे चमकत यहाँ, तो का करबो चाउमीन खाए के? जा, तू हूँ वैसे बाटे। तू इतना खुदे सुंदर यहाँ बढ़िया से, तो का होए चाउमीनिया टिकीवा? यही बरे नाही लाए। मलाई न मारा करा, ठीक है? मलाई नाही मार दे करे जा, तू सही में सही बाटू। एकदम सुंदर यहाँ तू। है ना ला? यानी इतना खाए के मन कहत रहन है, तनिक लेहे ना आए होते या। जब तू खुदे चाउमीन ना दम चमकत यहाँ चांद की नाही, तो का करबू चाउमीन खाए के? चला ठीक है, तोसे बात करे बेकार है। बात करे के ना, सही बतावत ही, तू इतना अच्छी लागत यहाँ, तू खुदे पकड़ा। अच्छा, सही में अच्छी लागत ही? आय का मक्खन लगावत ही? सही में? अच्छा, सही में नीक लागत ही? हाँ, हाँ, करेजा, सही में नीक लागत यहाँ। अरे, सही कहा था तू। तोहरी कितना ना सुंदर के पूरे एरिया टोला में ना ना। अरे। हमने तो यहाँ का करी हम? जा, जा पूजा पाठ करू, अब बढ़िया से खीर उर बनाऊ, खाए हो यार, दिवाली है या अब। आज कहा था, देखा, आज हम बरहो प्रकार का खाना बने डोबे, जा। कभी न चिंता जिन कर। हाँ, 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 जा। एकदम सही कहा था, हाँ। एकदम, आ देखा, हम खूब बढ़िया बढ़िया खाना बनाओ, हम इतना सुंदर लागित, हमका पता ही ना आया है। चला भाई, कम से कम इतना सुंदर तब ओकर दिन, कम से कम पैसो बच गया हमारे। नाही जान थोड़ा टिकिया फुल्की चाउमीन देते, मेहरारू से भागे जाए ना बचे। चला, हमहू अपन पंखा बनाई अब। ई तो बनाइन दो हो ना। अब चला या देखा, लाए दी नहीं। अब हल्ला न मचाया, ठीक है? देखा? हाँ। ई वाली ना, ना लागे। ना लागे। अब मंगवा दी नहीं, अब ढेर के चिल्लाए उल्लाए जिन, ले मलवा। रुकी जा, हाँ। पहले है ऊपर वाला का? ऊपर वाला का ना आया है, नीचे वाले का है। अब चिल्लाए जिन, अब हमका कुछ कहे एक चीज और खरीद देबू। का? झालर। चला ठीक है, झालर ओलर मंगाए देबे। अब मोमबत्ती ओमबत्ती, दियली उयली जल्दी जल्दी मंगाए के अब जलावा, ठीक है? अब हम जाते ही अब काम करे, अब सब कुछ तैयारी कर ली। हाँ, ठीक बा, जा, जा तू। चौचिया जिद करा करा। हाँ, ले बताई देते ही। चली गयो, जा। होई गया, चला हो।